तोरे दीदी पसंद आई है। अरे, और कुछ ना मिला है, हाँ? हाँ? हम ना जाने। अरे नंगा दी, चला खरीद देबे। एको खरीद दे लो। खरीद देबे। हम पागल ही? हाँ? हम पागल ही? नहीं तो का बात तू? हमका पागल ना क्या बता देते ही। लड़का है। दुनिया का काम पला रहा है। ई नहीं कि मने अपने घरे काम कइ लेत जो ना घूमे टहरे। जब देखा तब छू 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 करत रही हैं। दमरी भरे काम नहीं। ए लौंडे, यहाँ पहले। का बा? जब देखी तब नाचते रहत है, घूमते रहत है, एको काम करत है? अरे कई देब काम, कौन 2 मिनट के काम है आई? हाँ, 2 मिनट बताओ था काम है। कौन काम है बताओ? अच्छा। भैंसार से एको काम करे? हाँ, एक काम कहे रहे। कौन काम कहे रहे? ऊ गए रहे खेत देखे। खेत देखे गए रहे? हाँ। होश में हो जा, बता देत ही। अब पहले नंबर, जितनी लकड़ी रखी है, सब एक चीर चार के लाइन से लगावा। ठीक है, लग गए। हाँ, आज के बाद घूमत ना देखी, बता देत ही तोका हम। घूमित ना तब तू यार बर्बाद रहता, जब देखा तब तो खोपड़ी ना उठा हमेशा। एको काम छुआ था यार तू, बता बता। का करे चिल्लात है इतना? चिल्लात है। बेइज्जती ना आवत हमार, पता लग मेहरारू सुनत कहीं हमेशा तू बिगड़ा जात रहत है। हाँ, बेइज्जती के डराता है तू, दमारी भरे काम नहीं करते है। तो खाना पानी मिलता है ना? हाँ। बना बना खाना पानी मिलता है, तू देता है बनाई के। बना बना खाए के पावत है, तू रे चर्बी ज्यादा हो गया, हमको लागत है। चुप्पे उठ जा, नहीं बहुत मारब यो जान ले भाई। जा भाग, चुप्पे काम कर। जात है। लकड़ी फाटे ना। बड़ी तगड़ी है। का जीजा, का करता है? देखात ना लकड़ी फाड़त है? ना देखात तो है, लेकिन लकड़ी फाड़त तो ना है, अब फालतू हमें बिल कर देता लकड़ी में। ऐसे फाटत है, तो कुछ पता है? हमको बहुत पता बा, तोहका ना पता। हम लाओ, हम बताई के चीर जात है। खाना ले, देखावा ताकत जाने, वो खाए ले, टांग कर सो कर जबर। देखा, खाए वो ना बोला कर, समझे ना, हमने दीदी खिया तो रही ना आए। चल तो सियाजी, तू चीर ले, तो मुझे चिट्ठी लेते। हाँ, टाफी लाया है? हाँ, टाफी। चीर, चीर, चीर। जा। का हो? ई कावा होता है? हैं? ई कावा होता है? लकड़ी चीरत है। अरे तो चीरी लकड़िया चीरे, ये का चीरे के हम कहीं? ना, हम काहे मान ला का और पातर कह दी, गैसिया में हिले कि ना हिले? अरे मझिसक तीली दे दी चीर डावा। नहीं, वो तो काम भर पातर रहबे करत है। रहबे पूरी जिंदगी पगलाए। मारे यहाँ जान कच्छ कर डारे हैं दोनों जने। हाँ, हम कच्छ करे, हम तो अपने दीदी के यहाँ फालतू टर रहता है। चुप्पे ही लकड़ी चीरे बता देते ना, ठीक हो न पड़े। हम ओका न चीरब, हमका जौन चीरे का वो चीरब बता देते। का कहत है? अपने मन के काम करबे। अब करबे अपने मन का। जौन हम काबू होए। हाँ, हम तो ओका कुछ ना जान, के है तू? के यही? और का? अब उठाओ, चलो, ये बताओ हम के यही। हाँ, ये तो वहीं धरे के धरे नहीं होते। अच्छा, तू पागल हो कि हमका काम बताऊ बे, हम घरे के मालिक है तो? हम पागल ही? हाँ? हम पागल ही? नहीं तो का बा तू? हमका पागल ना क्या बता देते ही। लड़का है, ऐसे है, ऐसे कहे चली आवत यहाँ। हमार नकल ना करा, समझ ना? हाँ, तो चुप्पे काम कर ले, भल मन से ना ठीक हो ना पड़े। ना करबा, समझे, बहुत इतना ताना देवा कर हमका। यहाँ बैठ अरे के ना भाड़ में जा, हम और कुछ ना करब। चला। आधा संझक भरे खाना दिखाओ तो का हम। अरे ये थोड़ी खाई थे। बलम निरमोहिया लौट के नहीं आए रे, बलम निरमोहिया। यार, बहुत गानो ना गावता है यार। अरे, ऐसे गा ली ना यार, तनिक मन बहलावत रहे। नहीं, ठीक है, गाऊ लेके खुशी में। और का हाल चाल है? एकदम बढ़िया बाटे। यही बतावा, तोरे काका इतना चिल्लात है ना यार, किथा किथा बारे? यार, का करी भाई, उनका आदत है, हम कैसे झेलत ही। अरे, उनके चिल्लात यार, माँ गदेला उठ जात है यार। कहा गदेला? अरे यार, हमें मेहरारुआ का है। हम कही तोहरे होई के गदेला। हमरे का होए, में मेहरारू का है। अच्छा, चला बताए देब उनका, लेकिन का करी यार, हम परेशान है। परेशान नहीं, देख लें, एक आध दिन का लाठी मार उल्टी नहीं, पहले बता देते हैं। हम तो ये लखत है कि पड़ोसी उनका मार दे निपुर जी। अरे यार, वो तनी पुलिस के डराई बा, ना तो हम निपोर दे हुई तबे तक का हम। तो का करे उनका डरात है? जब डरात है तो ऐसे सुना जौन पड़ोसी के चिल्लात ही। अरे इतना ना चिल्ला के नर्रा फार फार। अरे यार, जब आदत क्या बतावत ही तो यार, तो हम सुबह डेली झेलत ही घरा। हाँ, कहाँ जात है मुन? जात ही हुआ हमारा सरवा है बा ना। हाँ, हाँ। वो गया थी टाफी लावा। का हो, ता टाफी खात है इतना बड़वा? का हो? या इतना बड़वा टाफी खाए वो? अरे, अब ओके जौन पसंद आए, उहे खाए यार, कि अब कहबा तू ओकर चाहे उ लाई, उ ठंडा, उ पेप्सी, यही सब थोड़ी पिए तू। अरे, उही ला खाबी ना यार, कौनो गदेला थोड़वा है, जौन टाफी खाइए। सब का आपन पसंद हो, जैसे भाई तोहरे मेहरारू का, का खात हुई, नींबू उम्बू, अचार उचार, हाँ, खाती कि नहीं? हाँ, वो तो हबे उनके खट्टा चीज पसंद है। हाँ। तो वैसे हमें सारे टॉफी पसंद है। नहीं, तई हमका लागत है कुछ तरवा यार, हमका लागत कुछ दिमाग इधर उधर है का? ओसी मिलबो जिन क्या है ना, भूले ना तो पंचरा हो जाए। हाँ, ठीक है भाई। कबे पगला, ई का करता है ये? केला हेरते हैं। केला? हाँ, हमका उल्लू ना बनावा, एमा केला है, हम चला जाई, पता चला तू लइ जा घर घर, भूसालम पकाई खा, है? अरे यार, हमइन काट के बहाए नहीं एका। काहे के बहाया है? अरे यार, एमन फर चुका है पहिले से, अब ना फरे एमन। हाँ? हाँ, केला ना बा एमन यार। अरे बाढ़त है यार। अरे यार, ई बाढ़त केला के पेड़। हाँ। निकर चला। कहे पगलान है का? का भा? हमार कपड़वा। अरे यार, क्या बात है, लो। बैठ बे पगली, काहे मारे? माछी बैठी रही। माछी नहीं, सब बैठी रही। दे यार कपड़वा। लावा। सब हफ्ता ना है। मारबो करो भाई, हमार कपड़ा या बतावत है। अपना सबसे नीक नीक पहन दे, हम कहूँ दे। बैठ बे, दिमाग ना खराब कर, जाए दे। आओ। रंग लगाया यार, बियाह कर लाया, मिठाई खवाया यार। बियाह ना बा बे, होम होत रहा ना, होम करे। मिठाइये खवाए यार। कौन मिठाई? यार, वैसे होम करत रहने यार। और का? ना, तेरा ना हो, जैसे दूसरे करत है, समझे? तो कैसे होत है? बियाह करा जात है, तब होम होत है। बियाह हो गया है, मतलब कि इनके घरे में जेकर आन है। हाँ, मिठाइये दे ना यार। यार, इनके घरे जाए बे, तब मिले ना। यार, हम इनके घरे का करे जाबे? मिठाइये खाए। यार, मिठाई इनका लेके आवे के चाही। का भाव? चल बे। मिठाई ना देता है। पलौंडे बियाह कैले, बतउबो ना बे। बियाह ना करे यार, होम करे ही बतावत ही तो। इनके घरे में रहन बियाह यार। दूसरे के रहन, दूसरे के। ए जीजा, चप्पलवा दवा दे। दे दे यार। बक बे, आज हम खरीद के लाए अबे का। हमको चाहिए, हमारा टूट है। दे दे यार, सारा हमारे। अरे नहीं भाई, हम न दे। हमारा ना, हम ना जाने में। अरे नंगा दी, चला खरीद देबे। एक तो खरीदता ना तू। खरीद देबे। अरे यार, ए, जा घरे यार, समझे, पगला जिन ज्यादा। तू पागल हमको मार देब ना, बस। ए, झगड़ा क्यों करा यार? मार दिया, फूट जावे, बता दे। चली जाओ घरे, बता देते हैं। अरे यार, तू जानत है यार, सब चीज तबो झगड़ा करता है। यार, भाग ले इनका। कुछ तो हमरे भैया पता ना कहाँ चला गा, कतौ देखाते ही ना है बाटेन। बात है? हाँ। अरे भैया, एक खोरे चप्पल देख ले, और पीछे नंगा ना का करी, उनका लिया का होती, कौन रो बैठा है बात। जौन चप्पल पहिने रहन का होई गया उनका? उ ना, एक और जौन उ ना, ना, प्रेमुआ। हाँ। उ आ रहन नया नया चप्पल पहन के ओके छोड़े लागे नहीं। जा खरीद दे के दुकान पे चला जा। और उनसे झगड़ा करे लागे जो ना होए। कैसी? मेहरू। ओकर लिया आवे कतौ जाए ना पाओ, नहीं मारपीट कइ लइहे कतौ। का करे, हम पूरे परेशान है। का तो उनका नैहरे भेज दी तोरे। नाही लिया आइला, आया है बेचारा, दो चार दिन रहाई दे। एक तो हम का कारक परेशान के रहती बाबू, जब देखा तब ऐंठते रहती। चला ठीक है, तू लिया आइला, हम देखत ही, मैं समझाई देबे, चप्पल एक जा खरीद जाओ कते। अरे तो बात तो कौन उनका जाए का ससुरारी पहन के, बियाहत ना भा है। अरे ससुरारी लाए होत, ससुरारी होई जात बेताई, दिमाग के ना सही बना, बियाह न हो तो का? अरे तो जौन पहिनत ना घर उ कम ठीक है का? उनके तो कितना बड़ा चप्पलो लागत है, दुई हाथे का। का उतना बड़ा चप्पल दुकान पे मिलबे ना करे का? ऐसे जल्दी ना मिलत, महंग मिलत है। अपना बिना खरीद लेबे, हमरे भाई बिना महंगे रहे तो का। चला ठीक है, खरीद लाओ बस। ठीक है, जाके खरीद ले, हम समझाए देते। कहाँ बाटे नो? वहाँ मड़ई में बैठल। चला ठीक है, चल ठीक है। अरे पगला, ई का करता थे? बाहर झारत ही। बाहर झारता के तो जाए क्या, का जन बाहर झारत क्या? हम बियाह न करब का? ऐसे तोहार बियाह होए, उल्टा सीधा काम करत रहबू तो? का ना हो, कहो ना कराना है, बताओ ता तू, हम मारत रहता हरदम। ओके दिमाग सही बात है, तोहार ऐसे ना तू उल्टा सीधा काम करबू तो बियाह होए? कहाँ से बियाह होए तोहार? हैं? हाँ। यार, एक तोरे दीदी पसंद आई है। अरे, और कुछ ना मिला, हाँ? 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 केथा बिना मारत आ भैया हमरे तू? मारो। उल्टा सीधा बोलत बा, बियाह करवा सब। तो का भवा, हम कहते ओकर दिमाग सही होता त कहत इस तरह? हम जा अपने घर में मारत। अरे करवाओ बियाह, डरा जिन, हेरे के पड़े, करवा देता बियाह। तब ये लाया। हाँ, तब ये लाया, तू तो घूमत आ। चला तो, चला तो टॉफी खवाई, आओ। रोवा जिन यार। मारा जिन करा आज से।